अरे बगल से आगे होइ जाता हो। अरे ई कवन बात होई हो तोहार? अरे थोड़ा से मिस्टेक होइ गवा यार, काहे इतना गुस्सात हो? अरे हमका ई बतावा, ई थोड़ा सा मिस्टेक है कि बहुत मिस्टेक है? माने जे बगले से तोहरे साइकिल के आगे आ जाई, उ मर जाई कि बची? अरे चाचा, अरे वो थोड़ा से उल्टा होइ गवा। अबहाँ हम तनके बचे, नाहीं तू ता हमके धइ के ही चापिन देता। क्यों करते हो गुरूर अपने चार दिन की जिंदगी के ठाट पर? अरे क्यों करते हो गुरूर अपने चार दिन की जिंदगी के ठाट पर? पूरा का पूरा हाथ खाली रहेगा जब पहुंचोगे शमशान घाट पर। देखो चाचा, तोहरे साथे जब मरबा तो कुछो जाई न, बस ये देश दुनिया के खाली बात व्यवहार जाई। कम से कम बातें व्यवहार सही रखो। अरे तनी तनी बातें के खातिर काहे इतना नाराज होत हो यार? अरे नाराज न होई तब का करे, हमरे घरे में हमरे घरे वाले ना जिए देत बाटन, और बाहरे तू। अरे काउ कइ दिहन भइया तोहरे घरे वाले? अरे का बताई, एक दिन हमरे शादी के बात चली। अरे भइया कुछो होए, लेकिन बराते हम जरूर चलब। अबे या देखो, घर तो बसा नहीं और मंगता पहिले पहुँचे लागे। अरे कम से कम पहिले तय तमाम तो होए दियो। अच्छा अच्छा, अरे काहे, कुछ गड़बड़ होइ गवा का? अरे गड़बड़ के बात मत करा, अरे बहुत ढेर गड़बड़ होइ गवा। अरे का भवा? अरे का बताई, हमरे घरा वाले कहत बाटन तोहार और फुलगेना क तो कुंडलिये नाही मिलत है। अरे बाप रे बाप, अरे ई त बड़ा गंभीर मुद्दा है हो। अरे तोहें ई बात पता है कि नाही चाचा? अरे कुंडली, कुंडली तो सास और पतोह का मिलावे चाही, और लौंडन, लौंडन तो कोनो मेर एडजस्ट कइये लेइहैं। अरे हाँ यार कल्लू, ई बात सही कहत हो यार। अरे हाँ, तब का? वैसे एक बात है कल्लू, अगर तोहार शादी ब्याह होइ जाई तो समझ ला तू संभर गयो, नाहीं तोहार जान ला कि जिंदगी बर्बाद होइ जाई। अब देख लियो हमही का, कैसे हम जिंदगी जियत हैं, ना ही घर के हैं और ना ही घाट के। एक बात है चाचा, अगर तोहरे अंदर तीन गुण होए तो शादी ब्याह कब्बो नाही रुकी। अरे कवन कवन भइया? पहिला तो बर्तन माजे के आवे चाही, और दूसरा नंबर खाना बनावे के आवे चाही, और तीसरा नंबर कपड़ा धोवे के आवे चाही। अगर मनई के अंदर इतना गुण होए और दो चार गुण और होए तो शादी ब्याह आराम से होइ जाई। अरे भइया, अगर ई सब गुण न होए तब हो? अरे तब का, तब त सरकारी नौकरी फेंक के मारे के पड़ी मुँह पा। तब त भइया हमके लागत है पहिलो ही वाला तोहार जुगाड़ सही है, काहे से कि सरकारी नौकरी पाउब इतना आसान नाही है। अरे भइया कल्लू, तुहिन हमार गुरु हया हो, आज तो हमार आँख खुल गया। ई बात हमके आज तक केहू बताएस नाही। देखत हो भइया, शादी के इंतजार में हमार पूरा के पूरा उमर चली गए। अच्छा। अरे तुहिन हमार गुरु हो भइया। अरे ई गुरु नाही, घंटा है घंटा। माने जैसे कोनो शुभ काम होत है, शुभ काम में कोनो राक्षस आइ जात है, वैसे हमरे शुभ काम में तू आइ जात हो। अरे सुखे भइया, ई काउ कहत हो तू? अरे तोहें पता नाही है, पहिले इनका हमहू अपन गुरु मानत रहन, लेकिन आज तक हमार हालत देखत हो, आज तक हमें केहू पूछबे नाहीं करेस। अरे सही मा? अरे हाँ तब का। माने इनका राह बताओ तो इनका घरे तक पहुँचाओ। अरे गुरु का सिर्फ काम होता है सलाह देना, ई नाही कि तोहर पूरा के पूरा सवाल हल कइ देइहैं। अगर हमरे पाछे पाछे तू गवा होता न, त तुहूँ धइ के काड़ा जाता। अरे का भइया सुखे, अरे तू काड़ा गवा रहा का? अरे हाँ तब का, इनकरे हम बताए गएन उतरहिया के प्रपोज करे। ओकरे घरा वालेन हमका धइ के बल भर कूटेन। जब हम ऊ बात याद करीत है ना, त जान लियो कि हमार रूह काँप जात है। अरे सही मा? अरे त माने अम्मा हमार कवन गलती? अरे जब तू जाए के उतरहिया के दरवाजा खटखटाए रहे, जब उतरहिया दरवाजा खोलेस आपन, तब तोहें पूछे चाही कि नाय कि घर में के के है? अच्छा अच्छा, ताकि ओकरे हम मुहारे के लगे चिल्ला के पूछी, ताकि ओकरे घरे में सब जानी जाए। अरे नाही यार, एसे कम से कम पता चली जात कि घरे में उतरहा अकेल बाटेन कि और सब बाटेन। अगर सब घरे में रहतेन तब उनसे पूछ लेता कि जनगणना में ड्यूटी लगा रहा, वही आए रहन पूछे। अगर कहतेन कि घर में केहू नाई है, तुरंते प्रपोज कर देता फर्र से। अरे हाँ यार कल्लू, बात तो तोरउ यार 100% ठीक है। अरे का बताई यार कल्लू, जैसे उनकर हम दरवाजा खटखटाएन, जैसे उन आपन दरवाजा खोलिन, उनका देखते हम सारा के सारा बातें भूल गएन। ओकरे बाद जब ओकरे घरे वाले तोहें धइ के कूटेन है, तू त आपन घरो भूल गया। अब जौन मन कहे तौन कहा भइया, अब तू न कहबा तो का तोहरे लड़िका बच्चा कहिहैं? अब जौन होइ गवा तौन त मान ला होइन गवा। हमका तो लागत है सुखे काका, तोहार जनम ई धरती पे खाली जनगणना के लिए भवा है। अरे यार सुखे, तू तो बड़ा जल्दी यार आपन हिम्मत हार गया। अरे कतौ और ट्राई नाहीं किहा? अरे का बताई भइया, हम त कइयो जगह ट्राई किहन, लेकिन हमका लागत है हमरे हाथे में सफलता वाला लकीरे मिट गवा है। हम त ट्राई कइयो जगह किहन, लेकिन का बताएं, मंजिल तक अपने नाहीं पहुँच पाए। हमका तो लागत है भगवान हमका कुंवारे रखिहैं। चला भइया, जब उनकर मर्जी यही है, त हमके कुंवारे मंजूर है। अरे हाँ, तब का भइया, यही के मारे हमका लागत है तोहार दाल कतौ गलत नाहीं है। अरे चाचा, ई बात नाहीं है। अरे तब कौन बात है कलुआ? अरे इनकरे साथ पूरा के पूरा महाभारत वाला सीन है। अरे ई काव? अरे महाभारत में जब गुरु द्रोणाचार्य पांचों पांडे के आदेश दिहन कि सब लोग आपन आपन धनुष बाण निकाल ले जात जा। अच्छा। अरे गुरु जी के आदेश पउतै मन युधिष्ठिर, अर्जुन, सब के सब लोग धनुष बाण लेके तैयार होइ गयन। ओकरे बाद गुरु द्रोणाचार्य कहन, "अरे युधिष्ठिर, सामने पेड़ पे बैठी चिड़िया तोहें दिखाई देत है?" तब युधिष्ठिर कहत है, "अरे हाँ गुरुजी, सामने बहुत बड़ा पेड़ है, ओप्पा एक छोटी चिड़िया बैठी दिखत है।" तब गुरुजी कहत है कि "रहै द्यो, तोहरे बस के कुछो नाहीं है।" अच्छा। ओकरे बाद आवाज दिहन, "भीम!" भीम कहन, "हाँ गुरुजी।" गुरुजी कहत बाटेन, "सामने काव दिखाई देत है?" भीम कहत बाटेन, "गुरुजी, सामने पेड़ है और पेड़ पे बैठी चिड़िया हमके साफ साफ दिखाई देत है।" तब गुरुजी कहत बाटेन, "अरे तुहूँ होइबी तो, अब हट जाओ साइड।" ओकरे बाद गुरुजी कहत बाटेन, "नकुल, अरे सामने तोहें का दिखाई देत है?" तब नकुल कहत है, "गुरुजी, पेड़, पेड़ पे बैठी चिड़िया और चिड़िया के पंख है, हमें साफ साफ दिखाई देत है।" तब गुरुजी कहत बाटेन, "तुहूँ होइबी तो, अब हट जाओ साइड।" फिर गुरुजी पूछन सहदेव से, कहत है कि "सहदेव, सामने काव दिखाई देत है?" तब सहदेव कहत है, "गुरुजी, पेड़, पेड़ पे बैठी चिड़िया और आप हमें दिखाई देत हो।" तब गुरुजी कहत बाटेन, "अरे रहै द्यो, तू त हमहू के ले बितबो, अब साइड हट जाओ।" अब बारी आइ गवा अर्जुन का। गुरुदेव पूछत बाटेन, "अर्जुन, अरे सामने काव दिखाई देत है?" तब अर्जुन कहत है, "गुरुजी, हमका सिर्फ चिड़िया के आँख दिखाई देत है, कहा तो लगाई निशाना, एकदम आँख में लागी।" तब गुरुजी कहत बाटेन, "शाबाश, जियो शेर, तू ही तो हमारे एक असिल का शिष्य हो।" अच्छा, ई काहे भइया? अरे तब का, निशाना अगर एक जगह रही तो कायदे से लागी। अब सुखे काका के निशाना युधिष्ठिर, भीम, नकुल, सहदेव के नइया रहा। अगर इनकर निशाना अर्जुन के नइया रहत, तब आज इन सफल होइ जातेन, आज इनका ई दिन नाहीं देखे के पड़त। अच्छा, अच्छा, अब हम समझ गयन, इन गांव भर के कृष्ण कन्हैया बाटेन, तब इन सफल नाहीं होत हैं। कुलिहे के चक्कर में कुले चला गए। अरे हाँ, हाँ, तू त बहुत बड़े अंतर्यामी हो ना। अरे हाँ भइया, कलुआ बिल्कुल सही कहत है यार। अरे निशाना अगर एक जगह रहे तो जिंदगी में सफल रहबो, अगर निशाना तोहार कइयो जगह रहे तो कुछो नाहीं मिली भइया। अरे हम समझ गए न भइया। अरे कल्लू, आज से तुहिन हमार गुरु। अरे केकरे केकरे समझ में आए भइया, अरे कमेंट कइके जरूर बतावत जाया। और हाँ, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।